इनके माई से मार रोज सुबह की चाहिन होए, मार मूड बहुत तगड़ा मका भाई मिल जाए तो भाई हम मारी इनका फाड़ जाए, बताना ऐसा सुना कि पाइप के लइ है बतावा। धनवा ठीके है यार, हमार बाढ़त ये हम एक बार एक बोरी यूरिया मार दी, एकदम रड़ाई जाए, सही हो जाए धान। अरे यार, ई सार कौन पाइप लइ गया हमरे मासिनिया के सामनवा की? उहो टुल्लू सींचत है। का साले का मूड खराब होत है हमारे इतना तगड़े। इनके माई से मार रोज सुबह की चाहिन होए, मार मूड बहुत तगड़ा मका भाई मिल जाए तो भाई हम मारी इनका फाड़ जाए, बताना ऐसा सुना कि पाइप के लइ है बतावा। ए, हियाँ रे, हियाँ। का हो? हेमू कहाँ गए तै? खेते गए रहे, पानी लगाई। ई तोहर पाइप गा है? और का? अरे, तब मैं मारब तोहर गलवा पाथ देब साले, हम जाने रहे तो हम बता देते ही हम। काहे का, काहे रोबात है, का भा? तोका साले ई ना दिखात है? का भाई? मशीन या का भा? मशीन या 5 हाथ पावर मोटर पड़ी है। हाँ। 1000 बिल आवत है, देखे बिना लगा है ई। तो का करी, बिलिया हम भरी? बिलिया भाई साले के एसी ना सींच सकते हैं? का के एसी सींची, पैसा ना लेबे का? पैसा ना ले तो साले हमका पहले न बता देते, मशीन हियाँ गड़वावत है तो हम ना सींचब। का करे हियाँ गड़वा, घरे ना गड़वा ली तो हम अपन। अब महंगाई के ना सिंचाई, का घरे करी टुल्लू की सिंचाई अलग जाती है, मशीन का अलग जाती है, बिल आवे तू भरे, और ओकरे बाद तू काहे गरमात है? बतावा अरे यार, ले। देखत है यार लल्लू भाई, हम अपने मशीन से पानी लगाई, सिंचाई है, तरक महंग है। हम कहे आप कुछ ना, अपने टुल्लू ये सींच ली। इनका जिन सुन, पहले मैं सुन, पहले बतावा ले। पहले सुना। टुल्लू से यार, तू गलत तो करता है। का भाई बताओ? आ यार, कहाँ से बिल जमा करी बताओ, 900-900 रुपया बिल आवत है, बताओ। बताओ, कहाँ जमा होए, बतावा। का मतलब हम सींची, हम इनका पैसा देते, बिल भरिए। अब तू ऐसे सींच लेबे खेत? ऐसे हाँ यार। लगाई जी सब। आज सतवाँ दिन लाग है यार, होए वाला है। टुल्लू लगाए ले, तू सब बड़का लखा चंद हो गया है, ये खटिया धोवा, तकिया धोवा, मचिया धोवा, लुगा लगड़ा धोवा, ओकरे बाद 20 किलो मतलब पाइप बिछाए, यहाँ 5 किलो ना बिछाए पाया। बतावा, यार, तो आपन 2000 पाइप लगाए ले ससुर का, पाँच आपन फ्री में काम होता है यार। 300 रुपया सिंचाई लागत, बतावा, 1 घंटा में पानी बोर देत पूरा, हरा हरा पानी देत है, अल्लाह, अरे यार, अल्लाह बोल तो एकदम। बात हम जबरदस्ती सिंचवावत हाँ खेत, इनकी हम कहा था, ये बिला हम फालतू जमा करते हैं, मूड जिन खराब करना है, हम ही धुने लगा तू भाई। अरे सुना अब यार, हम फाड़ गरमा जिन पाइप सब फाड़ दो भाई, हम यार। कैसे शांत रहा यार, ये यार, बिल फालतू जैसे का करे? ससुर अरे कान फिर सिंचाई आधी लेना। कान क्या भाई? आधी यार। अरे फिर कम कर दें सिंचाई, सींची इनके मशीनिये से। कौन बिरादर है ने, का पहिर के आया है यार, ये मेरे ना समझ में आवता। का बा बे? अरे यार, धान खेते में रहे, कुल खजुआत है ना, यही बरे आटे का पहिर के मेहरारू के लुगा लपेट लेते कार के, साले नहीं के तू। एका मुड़वा से गोड़वा तक पहिरे में धान के पेड़ खजुआत लागत ना। ना, खजुआते नहीं। पहले ना बता, काम कर, ते हमारे मशीन के लगी है सामने पाइप लेकर निकाल, भाड़ा निकाल पहले, 500 रुपया भाड़ा निकाल, नहीं मजा ना पाइप अब से। देखिए तो अब राज के हम रास्ता फाड़ दो पाइप से सब। ये तो रास्ता पाएगी नहीं यार अब। रास्ता का पहले कर दिया, देखा। इतना सिंचाई ना हो, पहले जितना तू दे, भाड़ा मांगत है। भाड़ा का पहले ही दे। यार, सोचा था यार, ये पहले हट गया आगे से, पहले हटा। एका देखा, रास्ता पाएगी। एका देखा। का बा, काटे है का? काटे नाहीं ने। हाँ। ई देखा, हमरे धाने का आरी मेड़ साफ भा है। हाँ। चकरोटा। हाँ, सही कहा। तू अपने आरी साफ कर लिया, ना तो वहाँ पैपिए सबके मारा, सब छितरा निचहर सब। एका हम प्रधान से लगवाए, ई सब पेड़ आटई। पेड़ ना, मैं तू की हम गाड़ देबे ये हम। देखा था, ये समझे? हाइब्रिड, ये हाइब्रिड धनिया है, पहले एका देखा, एका प्रधान एका सब भरपाई करता है, मैं दवाई मारा था तू रोज। पाइप एका अपने गई थी बिछावा यार, सही आटई, नहीं, गलत। तोहरे यार ही दीदी एका छीट के रही ना। नहीं। बता, बता। तोहरे माई, ज्यादा नौटंकी जिन करा ना, बताओ वहीं तोरा हम। तोहरे माई नहीं रहा यहाँ, एका सब अरिया का इतना हम कहे प्लाटिंग छोड़ देंगे, इतना ही आधा चकरोटा पहले आधे में मारे है। साले, बस तोरी माई हम भोलापन देखा था, बस ये जाना ना, ना तो हम बताई था हमको। मारा कनपटा ले जाओ तेरी माँ का भाई। माई मारा फाड़ दिया भाई, ज्यादा दांत चियर बे तो, समझे? हाँ, यहाँ पे रंगबाजी करे। यार गलती तो किहे ना, मेरा ही कहता मार दे, पैंपे देने गई थी बिछाए यहाँ तू। ससुर नहीं अरे यार, तू एकदम ही फसल अरे यार, एकदम धनिया का काट ली तो फिर बतावा जी, मशीन हम सिंचाई में नहीं हियाँ गड़वाए कि हमारे सिंचाई शुरू होई है। बतावा, 1000 बिजली के बिल है, ऊपर घरे के बिल जाता है। अरे यार, बतावा, बहुत टटात इनका समझा ले यार मैं। तोहरे गाँव हमको लगा सब की चाहे नहीं करथन का। ई रद्दी ऐसा नहीं किया, कोनो बात बोल दिया, जर बुता आसान नहीं किया, ई सबसे रद्दी है। तो यार, इनका समझा ले, कुल रहबे ना साथे, तू का मतलब राज है? जी रहा, जहाँ जहाँ तहाँ से कहाँ, कहाँ तू उनके साथ देबे? यार, मतलब जहाँ गरियावा जाते ले। हम कहा थे कहाँ, कहाँ तो उनके साथ देबे? वो कहा थे। हम कतो साथ ना देबे यार। तो इनका यार तहीं कंट्रोल में रखा, काहे कंट्रोल ना है। ए बार हम दोनों जने होश हवास में हो गया, समझे ना? पहले नंबर एक जो इतना साफ जान ले, हम गरमाने वही को घामे से आए, एकदम गर्मी, एकदम अरे तो भाई, सब झाड़ देब हम तो गर्मी, समझे? इतना ज्यादा नहीं उठे, सब झाड़ देब। जान ले, एकदम पसीने बूड़ ही। वह कहा था ही। जान ले, एकदम खून खौलते बाब। चुप मार के जाए दे, जितने तोहार कमर होए ना, उतनी ज्यादा हमारी उमर ही है कि जान ले भाई, औकात में बताओ, दिखाओ वही तो काम। तो यार ज्यादा बोला था। समझे ना? ये भी ना कह दी, ज्यादा कम बोला कर। कही यार, इनका कुछ समझ में ना अगर हम, भाई, अगर हम रोड दे तो घरे हाँ, रहन भाई। अगर टाइट हो गई ना, तहीं धीम बतला कर हमसे, समझे? धीमे बतला कर। का इनसे कम है हम का? काहे कम ना आया है यार? तो कहा था ही। इनसे हम कम बाटे का? काहे कम ना, ना भाई, बताओ, वही जाने रहा, वही खींच दे भाई, कहा था भाई, पड़ाक, पड़ाक। ना करे। समझे? फिर जान ले। अरे यार, पहले, पहले तो हम तोरे सामने भाई इनका गिराओगे, फाड़ दे पाइप से, हमारा फाड़ फूट गया कि तुम पहले एक करे अरे पानी जाता है यार, जा दे तो का करे, हम एक ही बिछान का करे? मशीन के बेइज्जती हमारे होत क्या है यार? अरे यार, तुम 5 हाथ पावर बताओ, चला यार टुल्लू। बता, बता। चल, हम प्रधान बुला के समझ लेबे, लेकिन अब तू शांत रहा, बस जान ले, अबहिन तोहार भलमनसी आए, बस जान ले। प्रधान का बोलउबे तू? का वही देखे प्रधान हियाँ? एका जोन लगवाए यहाँ प्रधान माँ सिंचाई जमा करी है? नहीं, धनिया वनिया कटा ले हैं, तिहारी हम साफ कर लेबे, फिर हमके ये कहती मतलब ना ने। एका हमारे घर वाले साहब के यहाँ। वो यही जमीनी हमारी, लेकिन ये प्रधान के माध्यम से सब लगा है यार। सब प्रधान के माध्यम लगा है ना, प्रधान आए हैं, वो आए हैं, उनका चटनी भात खाए के है, तू आए है कानून करता ढेर। अरे यार, अब रहा दे, वहाँ जिनका जान ले, अब गर्मी अच्छा, ये निकल जा तू, जा। जा, जा। जा, आराम से कहाँ है? जा तू अब जा, अपने मेहरारू को बुला ला, जा देख ले बनोक, जा। जा बुला ला, जा। मेहरारू को का देख ले? कहाँ तू मेहरारू को देख ले? हमें मेहरारू तू देखे ना आया? नहीं, उनहु मतलब बहुत ऊपर थी ना, जा देख ले, जा। अच्छा। ये तो मेहरारू को चढ़ जाता है यार। एक ही पाइप ना जाए, अब जाने रहे, अब हम बता देते। जान ले कि हमरे गर्मी बर्दाश्त ना होता है अब। जा, अब ज्यादा ऐंठे ना, मूड खराब हो गया माए। अबे ये डंडा ना हम तोड़े लगब, जा, ये जा हट गया। तो जा, जा, हट गया, हट गया। तू बता देते, देखी कहाँ, कहाँ। हाँ, जा। बहुत ज्यादा नौटंकी हो गया है। चल रे घरे।